अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। अच्छा सिला दिया मोटका जिज्जी तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया मोटका जिज्जी तूने मेरे प्यार का, मेरा ही खेत लूट लिया, मेरा ही खेत लूट लिया, मेरा ही। जा मोटका जिज्जी, तू यस करबू हम नाय जाने रहन। बतावा, हम आपन मटर रखाए रहन कि जौन है कुछ सब्जी उब्जी में तूर के खाए लेब, कुछ कहियो निमोना उमोना बनाए लेब खूब सुंदर के। जाड़ में केतना मन कहत निमोना खाए का, लेकिन जा मोटका बहिनी, तू मारी हमार खेतवा नाश कराए दिहू है। हम नैहरे का चली गए, तू हमरे खेतवा में मनई लगाए के पूरी छिमिया हमार तुरावत यहाँ है। यस नाय जानेन मोटका बहिनी तुहका। आज चला, आज अब्बे हम तोहार बताई थी, जे तू मनई लगाए अहा तो तू अउबू तो हइये खेतवा में, तनाए ना कि ना अउबू। अरे, ई तो ललकी लखत है खेतवा में, ई तो आइ के पहुँच गए खेतवा में। अब का करी मोरी मैया, हम तो सोचेन नैहरवा गए बा, दो तीन झाल छिमिया तूर के बेचाए ली, जौन है हमार जौन है जाड़े कुछ खर्चा निकल जाए सागे सब्जी। ई तो दादा कहिया नैहरे से आई, कब खेतवा में पहुँच गए। आज तो जाना, आज हमार बनी फिर, आज हमें केहू बचाए ना सकत। आवा, आवा मोटका बहिनी, आवा, तोहरे इंतजार हम करत रहे ना। तू ही हमार खेतवा फूंके उतारू भया है का? नैहरे चली गए और जौन है आई ना बनवारी हियाँ देखे खेत, और तू हमरे खेत में मनई लगा के फूंकतिया हो। मैं चला गए बहिनी किया, हम चली गए नैहरे, और तू हमार खेत जौन है पूरा छीमी के मारू भुंडा कराए दिहू है। जा मोटका बहिनी, तुहका जाने ना रहन, तुहका काव कही, काव ना कही, तुहका गरियावे बहुत जोर से मन कहत है, आय? आ तू बड़ी बड़का होई के, आ तू साथे हमरे हेली मेली रहू, माँ सखी रहू, यस तू हमरे पीठ पीछे छुरा भोंकी हुआ है। तुहका ना यही मनई कहत है, हुअत पटीदारी, केहू विश्वास नाय करे के चाहिए आज का। नाही हो ललका, हम एकरे नाते नाय कहन, हम यह नाते लगायन मनई मन का, छिमिया डिढ़ाए डिढ़ाए ना, त फाटि जाती रही, जानियो। और जौन है बड़ैलवे आए आए, ई खेतवा कुल जौन है खोदत रहे, छिमिया खात रहे, सियरवे आवे रतिया खूब हुआए यही में, और मारे छीमी के खाए। तो हम सोचन ललकी गई बा नैहरे, ओके छिमिया तुराक बरवा में भराए देबे, जब आए तो आपन बेचाए ले, कम से कम ओकर छिमिया के दनवा तो बची जाए, ना खेतिया के सगरो पैसवा डाँड़ चला जाए। लेकिन तू तो हमरे ऊपर इल्जाम लगावती है, इल्जाम। अरे जा मोटका बहिनी, तुहें यस तुच्छिन मेहरारू हम देखेन नाही, केस तू न बात बनऊ आय, तोहरे मुहन पे बहाना रहत है, हैं? और पीठ पीछे तू छुरा भोंकत हू, और हमरे हम देख लहन आज तू पकड़ गयू, तो जौन है कहत यह यस ना बस, हैं? कहिए से तू लइ जाए, लइ जाए, हमार छीमी चोराए चोराए खात रही होबू। तबे हम कही मोटका बहिनी किया रोज निमोना महकत, रोज निमोना महकत, अतनी महंग छीमी अबहीं 60 रुपया किलो, 80 रुपया किलो, मोटका बहिनी कहाँ से इतना रोज निमोना बनावत ही, घुघुरी छौक छौक खात ही, हैं? और जब हम तोहरे घरे जाई, तो तू कहत रहू कि ई तो जौन है, हमरे बड़े जने जौन है, मुअल लइके आवा है। जा बड़का बहिनी जा, तबे तू पियली पियली मोटाती नहीं है, भम भसाण हुअती है। का भाई, तोहरे सब बात बात कहीं करत यहाँ, लड़त यहाँ तोहरे सब अब समय, इतना तोहरे सबके बनत रही, और तू सब यहाँ खेते में आए के, सेमाने में आए के यहाँ देखत यहाँ चार ठो मनई लग हैं, तोहरे सब नाक काटत यहाँ है। यही के मारा जौन है, कहा जात है कि मेहररुआ पर्दा के घरे के अंदर ही नीकी लागत ही, जो खेते बारी जाए लागी, तो वे जाना चुरैल होइ गई, चुरैल। वह जान लिया, उनका फिर इज्जत बेइज्जत के कौनो फिकिर नाही रहत, वह अललात ही फिर। और यहूँ देखत यह 10 ठो मेहररुए टहल करती हैं, केहू का बात सुनाती है, लेकिन सेवाने में तोहरे दू जनी के सुनाती है। हुआँ गाँव तक, घरे तक सुनान, हम खाना खात रहे ना, खाना छोड़ के हम कहन, "देखी का भाई, मोटकी कवजिया सुनाती है, कैसे आज झिनकुआ क माई लड़ती है, हैं? और तू हियाँ झगड़ा करती है।" और कब मत तू सब जौन है, एक होइ जाबू, और कब मत ईत होइ जाबू, कोनो पता रहत ना। का बात यह, काहे इतना लड़ाई होती है यार, हमसे बतावा। अरे कुछ ना झिनकू बप्पा, कौनो बात ना रही है, जौन केरैया इनके तुरावत है छिमिया ना मनई मन लगाए, जौन तू कहत रहा कि छिमिया तुरा दे, ललकी छिमिया खराब होइ जात बा, खेतवा बेकार होइ जाए, सियर वेर हो जाए, छिमिया भुंडा कई जात है, वही इतना ये लड़त हैं। हमहू तुहू तो नीक सोचा गवा कि छिमिया तुरा के बोरवा में भरा दीन जाए, और ये जानत यहाँ कि छिमिया हमार जौन है कुल बेचाए के, और जौन है मोटका बहिनी अपना पैसवा धइ लई हैं और रोज ही में से छिमिया खात रही हैं। और जबकि रोज तो छिमिया मोल लावत रहे, लेकिन इनके विश्वास नाही ना, वही इतना ये जौन है हमसे लड़ते रही हैं। और कोनो बात ही ना है ना, कोनो झगड़ा वगैरह ना है ना, बस बातें बात कहीं होती रही। अच्छा तो बड़े जने आवा तोहरो मिली भगत रही, आय? बस तो तू दुई जने करकराहट रोज लड़ा था, वह कहिहैं तू मेहरारू लखा था, वह कहिहैं तू मनसेधू लखा था। और यस हमार छिमिया तुरावे की ताई तू दुई जने यक होई गया है। जा बड़े जने, यस नाय हम जानेन कि तू देखे मर तू कहा है सहा, बाकी अंदर है अंदर तू भरा। जा तोरे मनसेधू की। अरे नाही हो ललका, जस तू सोचत यहाँ, कौनो बात नाही ना। और जौन मोटका कही ना हमरे झिनकू क माई, वह बात सही है, जानियो, वो बात एकदम सही है, झिनकू क अम्मा जौन कहती हैं। और तहार छीमी पूरा खेत तहार सत्यानाश होइ जात है, सत्यानाश। जब तक तू नैहरे से अउतू ना, तब तक ई कुल छीमी सियारे खाए लेतीन। लेकिन ई तो शुक्र मनावा कि तोहार किस्मत बड़ी नीक रही, तोहरे सहेली के नाते तोहार फायदा होइगा, घाटा नाय भवा। तोहार छीमी तुराए के अपने वसारा मा कुल छाली मा भरि भरि झिल्ली मा और सब सरियाए है। और तू जौन है अपने मालिक का बलाए के और सारी छीमी आपन बेच दिया, चाहे व्यापारी घरे बलाए लिया और चाहे अपन बाजार मा ले जाके तौलवाए लिया, लेकिन आज के बाद कौनो इल्जाम न लगायू। और अब तू नैहरे जा, चाहे ससुरे जा, चाहे बहिनी खिया जा, चाहे नंदी खिया जा, चाहे जहाँ जा, तोहार चाहे खेत चौपट हुए, चाहे तोहार घरे के सत्यानाश हुए, अब हम कौनो मतलब न रखब और ना हम एह मोटकी कहे कुछ करब। यह मोटकी हमसे कहिस कि ललकी खेतवा खराब होइ जाता है, छिमिया नाश होइ जाती है, बनैलवे सिगरवे कुल उल्टी डारत है, वहीं धौंजत है लीलगहिए, तब्बे हम हामी भरन है, नहीं तो हमें का जरूरत रही, हमें तो खुदे ना फुर्सत है अपने खेते टहली से। हाँ, हम का करे तोहरे जौन है पीछे परबे, तोहर खेत चाहे फूंका परे जाए, हमसे ना मतलब है, ठीक है ना? और तसला अपन लिया उठावा, और एमा छीमी भरा, ले जाके अपन घरे कुछ बनवा खा, तोहार दिमाग तनी ठंडा हुए, तोरे पेटे में लागो है मुँह, और तबे तू हियाँ आई हलन, ठीक है ना? और ई धोखाधड़ी से तोरे ना समझी से तू मोटकी से हमरे झगड़ा करत यहाँ, बेझत यहाँ, और बेझा ना, ना तुका बहुत भारी होई जाई, भारी। अच्छा तो मोटका जीजी, हम समझन ना, हमरे यह समझ में आवा कि मार छिमिया तो तुरा तुरा बेचाए लेहू। ठीक है मोटका जीजी, अब गुस्सा में जौन कह देहू ओकरी ताईं माफ कह देहू, अब आज से ना कहब। हम ना जानेन हमार मोटका जीजी हमरे ऊपर इतना बड़ा एहसान किही, अब तोहार एहसान हम कहियो न भुलाब मोटका बहिनी, कहियो न भुलाब। हे मोटका बहिनी, हमसे गलती होइ गई, हमका माफी दे दियो, हमका माफी दे दियो। हे मोटका बहिनी, हमसे गलती होइ गई, हमका माफी दे दियो, हमका माफी दे दियो। तोहाई छोटकी बहिनिया होई, तोहाई छोटकी बहिनिया होई, हे मोटका बहिनी, हमका माफी दे दियो। हे मोटका बहिनी, हमका माफी दे दियो, भूल चूक माफ करो और हमका माफ कर दियो। हे मोटका बहिनी, हमका माफी दे दियो, हमका माफी दे दियो। ठीक है ललका, तुहें माफ केहेन बहिनी, इतना नीक गौनई के साथे तू माफी मांगियो, हमका बहुत नीक लाग तहार गौनई ललका। तुमका माफ कर देहेन तो चला घरे चली, और चला जौन है आज हम बनाई है साग, चना के साग भात, चला घरे खा जानियो। और जौन है मनइवन का तूरे दिया, तूर के ये सब आपन भरे रही हैं, फिर संझा का आयो तो आपन जौन है बोरिया उठाए उठाए लेके चले के होई, ठीक है ना? हाँ तो भैया बहनी, आज के वीडियो कैसे लाग जरूर बताओ जाए। और भैया अगर हमारे चैनल पर नया होया ना तो हमारे चैनल का जरूर से जरूर सब्सक्राइब कर देहा और ज़्यादा से ज़्यादा हमें सपोर्ट करे भैया, हमहू कुछ आगे बढ़ सके। और जौन है मिलब हम अगले एक नई वीडियो में, नई कॉमेडी वीडियो के साथ में। तब तक के लिए भैया जी नमस्कार। और भैया तनी सुनत जा, हमरे वीडियो ना का ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिया करा भैया बहनी, और कमेंट खूब भर भर के करा करा, हमका बहुत नीक लागत है सबके कमेंट पढ़े में, जाने। तो बस यह इतना कहक रहा भैया, अब जात जा अपने घरे और खात पियत जा।